हेलो, अरे भइया, तुम्हें 3-4 दिन के हम फोन कइले रहली है कि हमार मशीन बिगड़ गइल है। हाँ, ऊ के कट गइल, छिलाए गइल हउवे, एके पेरे क हउवे। हाँ, त अइबा, मशीनिया बनइबा, तब न तुहें हम पैसा कौड़ी देबे। कि ऐसे तू, मतलब, डायरेक्ट हम तुहें फोन पे कइ दी, ई कुल हमरे ना सहूर ह कि तुहें फोन पे कइ दी, पेटीएम कइ दी। हमार आदमी कहा है ना, जे आई घरे मांगी, वही पैसा कौड़ी दी है। ई कुल सब तू झूठ बोल देबा तब। जल्दी से आवा, दुपहरिया में चाय गइल हउवे। आज पेर पार के हटाई, झोंके ओके खउबे। समझत है या? हाँ, अच्छा ठीक हउवे, 500 रुपया के ऊपर न देब। का? अरे जंग खाए गइले तो एकर मतलब का हउवे? एतना भी जंग ना खइले हव, आए के ओके देखा तेल पानी डलबा तो खुदे चले लगी फरफराए के। अच्छा, आवा तब आवा, फट दे आवा। हाँ, नहीं है ना भइया, ना है। अकेले ही तेकर मतलब का है? अच्छा ठीक है, तू फट दे आवा, ठीक है ना? हाँ, रखत है, फट दे आ। ठीक, बतावा, अभी पूछतो है नदी गढ़, तू अकेले हऊ? ये कवन बात भइले? हम अकेले रही चाहे दुकेले रही, का मतलब हउवे? देखा, ई जंग खाई गइल हवा। अगर मिस्त्रियो अजीब है, 5 दिन पहिले फोन कइके ओके सहेज गए कि आए के हमार मशीन बना देब। हाँ, हमें नैहरे जाए के गुड़ गांगर के समय आइ गेला, खिचड़ी पहुँचावे के समय आइ गए ननद के घरे। ई जब पेराई ना त का वो होई? एतना महंगा गुड़ गांगर हउवे। हे राम, ऐसन ऐसन मिल जात हो ने दुकानी वाला ने, चूतिया बनावत, फोन पे कइ दे, हमरे ना आवाला फोन पे करे। दिमाग का पूरा हमार खराब भयल हउवे। तब आ जाए। अरे भइया, कहाँ रहला हो? मैं तोहरे लगा बाटी। अब आए तो तुम्हें देखा थी। कोहा कैसन तू हाड़ी निकरत जात हिया? 11वाँ महीना चलता ना। अरे, तो हाड़ी 11वाँ महीना चलता? अरे नहीं, साल के 11वाँ महीना चलता। अच्छा, साल की 11वाँ। 2023 वाला। हाँ, हमार देखा, ई मशीन गड़बड़ाई गई है। का मशीन गड़बड़ाई गया? हाँ। अब देखा, फोन कइ लिए तो कहा तू अकेले हो, दुकेले। लेकिन तू तो देखे में ठीक ही लागत हो, तोहार मशीन कैसे गड़बड़ाई गई? अरे तो हम ठीक लागत है, अब लोहा लक्कड़ से गड़बड़ाई जाई। इतनी मजबूत मशीन कैसे गड़बड़ाई जाए भौजाई, हम समझ नहीं पाए। मनई गड़बड़ाए जात हूँ तो मशीन कवन चीज है? अच्छा, मतलब कि लमका जात है, पेरी नहीं पावत ओके। हाँ, मतलब उखिया अड़स जाती है इनमें। अड़स जाता है? हाँ। ओकर रस ना निकाल पावता। ना। तो भौजी, जब ठीक से कौनो चीज डालबू तब रस निकले, कैसे निकल जाए? तब तो वहीं डाल के देखा कैसे निकले, वहीं में अड़स जाती है, खोइया वहीं बैठ जाती है। लइया एक है गन्ना। हाँ, लेके डाली? हाँ, जा। डाली, अपने आप मालूम पड़ गया भाई ना। हाँ, पहले देखा मिस्त्री अब था, तुम्हें बनावत बने तो बतावा, बहु बात मत करा। उ देखा हमें लगत है एक नंबर हरामी। देखा भौजाई, मिस्त्री का ऐसी की तैसी। हाँ। और रही बात तोहरे मशीनी का, हाँ। और तोहरे मशीन में अगर अपन गन्ना हम डाल दे, अगर न पेराई जे, कहे का रह तू? तू अपन लेके आई बाप? और का, हमरे के जौन जौन गन्ना है ना, एकदम मुलायम है। और हाँ, ई वाला का होई? ई वाला तोहर गन्ना है? हाँ। के जाने, मतलब, जैसे कि एक तारे देखा टाटा लगल हवे। बतिया सुना। हाँ। हमार गन्ना जौन है ना, लाल लाल मोट मोट हउवे। हाँ। और एकदम जब डाली से ना, हाँ। रस बड़ा बढ़िया फेंकत है। हाँ। अब पता नहीं तो खोइयो वाला ना है भाई। खोइयवा हउवे, लंगड़ी ऊखिया। ओह, लंगड़ी ऊखा। हाँ। तो मान ला चेक कर दिया जाए, तब भाई चले लगे तो अच्छी बात है ना। चेक करा तब। तब डाली तोहरे मशीन में गन्ना। ए देखा, तोहरे तोहरे करत है या। आए ले बनाए के जा, हम अपन पेर लेब अपने से। तो मतलब ही तोहरा। तो भौजी डाली तोहरे मशीन में गन्ना। हे देखा, तोहरे तोहरे कैले है या, समझला? आयल है जौन एक यहाँ बकचोदी करे। अरे मशीनिया तोहरे हमार है? हमार है। तब तोहरे में ना डला, तो हमरे में डलाए? हमार है तो हम अपन वाला डाले काते कौनो बेजाए है? तो तोहार वाला परदेस होइहैं अब। का कहला है? मतलब तोहार वाला खेते में बा गन्नवा ना? हाँ, खेते में। तब चला ठीक हउवे, तब बनाई दे। हाँ, बनावा, ओके, बनावा। बनाए के बाद तो हमें चाहे। का? पैसा। हाँ, देखा, 500 रुपया मांगा था, 250 तुम्हें दे, तू घरे खाया ना। हम घरे कोई ना, तुम्हें 250 देबो। अरे तो घरे खाया, एडजस्ट करे ने। तो एडजस्ट करे के पड़े। गुड़ गांगर पहुँचा दे तोहर दुल्हनिया के। मतलब, ऐसे कि कब देबू, संझा के देबू, सबेरहा देबू? बना देबे, अब आया बाद में। हाँ, मतलब पैसवा के बात करते हैं, बनाई देब अब, हाँ? हाँ। पैसवा का संझा के देबू, सबेरे देबू? सबेरे देबू। सबेरे? छुट्टा ना हो। हमें रतिया में काम है, रतिया में दे दे तो बढ़िया रहा। नहीं, नहीं, सबेरे। देबू पक्का ना? हाँ, दे पहले मशीन, देखा कैसे है। देखा भौजाई, बात एक रहे के चाहे, देबू ने? हाँ, देब। बना दी तोहार मशीन? हाँ, बनावा, बनावा। का दिक्कत बा एमे? यही में देखा, ऊख जब डालत ही तो यही में देखा फंसी जात, देखा ना जात है। बिलिया में डालत हो कि बहरवा डालत हो? ये यहाँ से, यहाँ से। अरे वही कहाँ ऊख डलात हूँ, अजीब ही बाहू। बिल है अब डालाई वाला। देखा तो या, यही में ऐसा डलबू, हरहराए, तब देखा, ई जौन चक्का हो ना, पट्टा लगे। हाँ। जब पट्टा लगे, हरहराई के, जौन माल रही, से निकल जाए। अरे, तब हम तो, हमारे तब समझ ही में ना आवत रहा है। ना समझ में आवत रहा ना? वैसे तो समझू ना पाइबू। ई दूसरे किस्म की मशीन है भाई। ये देखा था भैया, चाहे घर से लगाओ, चाहे इनमें डाला। एकर साइज है। गन्ना डाले वाला साइज एकर यही है। देखा था कि नहीं? देखा। कहाँ से ये बा? ये दे। निचवा। हाँ। निचवा बिलिया रहा था ना? हाँ। हाँ, ई बिली में डालबू गन्ना, तो जो चले चक्का, हरहराए, रस फैल। हाँ? अब जैसे तोर पास बटरो नहीं करा। देखा, अब उठी देख काटे का तो। अरे, पकड़ा, इसे पकड़ा। हाँ। हाँ? हाँ। गबा? हाँ। अब तू हट जाओ, हट जा। ओके नीचे आओ, ओके नीचे आओ। हाँ। बताई? हाँ, नाचा था? हाँ, नाचा था। देखा यार, कैसे खींचा था? हाँ, खींचा था। मशीन खींचा था। हाँ। जाता? मुरर कोई मशीनिया तो ही डाल दे बाबा, चरचरा टूट जावे हड़िया हो। ए भौजाई, मशीन तोहार बनाते बहुबात जिन करा, नहीं बनाए, बनाए ना हम। अरे पूछा तो, ओ हरिया से निकला थे कि नहीं? हाँ, निकला था। निकला था? नचावा? गे? हाँ। निकला था? हाँ। हाँ, ये देखा यार, ये देख, कैसे खींच लिया, देखा, देखा। अरे जब बिलिया में डालबू तब खींचे, कैसे ही खींच लेते हैं। तोहार मशीन टकाटक खा। बना देला ना? हाँ, खाली में तेल ग्रीस दे दे। हाँ। एकदम टान टान चलाई लगे। तब का, जब से तू आयल है, तब से मान लिया खुजाई कला बन गया, पैसा भुला जा। बन गया भौजाई, देखा जब में तेल दे देबू ना, हाँ। और सटासट चलाई लगे। तेल दे ले? हाँ, तेल देखो। ए, ई का बहु बात बोलत है? तो मशीन बनाई है। कब का हम दाल चिड़िया चाहिए, देखा दे मशीन बनावाला है कि बहु बात बोलत है? हौ, तू कैसे रही, बोलत है तो सुनत है रे। कर, ई हरियाऊ है ना, कहत हन भौजी बनाए दे, तो हमके 500 रुपया देवे को, लेकिन देखा, देखा, छुअत हन, देखा। छुआवत हो तब ना छुअत हन। ए, निकला यहाँ से। और मशीन बनावल ना। मशीन बनावल है। तो वो एकदम निचकटई नहीं करे। ए, ये छिनरा भतरा बटोर लेते ही का यहाँ? छिनरा ना रहना है। तू का बनाओ, तू खुद देश कमाई हो। भतार बटोरल कर लो।